नमस्कार, प्रणाम। मैं सोनू प्रेमी कश्यप, मेरे गणेश भाई हैं और हम लोग आए हैं घूमने के लिए। और जो हमारा चैनल है राधिका म्यूजिक एंटरटेनमेंट, उसको आप लोग सब्सक्राइब करिए। बाकी आपको हम दिखाई दे रहे हैं, जितना ये पूरा टीम है बेहतर समझो कॉमेडी, सबको आपको दिखाई दे रहे हैं। देखिए भाई, आप लोग देख सकते हैं, बेहतर समझो कॉमेडी की सब पूरी टीम है, तैयारी है। और हम लोग वीडियो बनाने के लिए भी आए हैं, घूमने के लिए भी। देखिए इधर सब्बू दादा भी है। हाँ। देखिए इमरान भाई। हाँ भैया, हाँ, या सब्बू भैया बैठा है ओकरू। हेलो भैया, हम वही सब्बू दादा जेकर हाइट कम फाइट ज्यादा है। दोस्तों, मैं शोएब कुमार खान, बेहतर समझो टीम का हिस्सा हूँ और ये भाई आए हैं सिद्धार्थनगर से और इनका चैनल है सोनू प्रेमी कश्यप नाम से। नहीं, चैनल तो है राधिका म्यूजिक एंटरटेनमेंट से। राधिका म्यूजिक एंटरटेनमेंट के नाम से इनका चैनल है, तो आप लोग इनके चैनल को विजिट करें। और विजिट इसलिए करें क्योंकि आपको अवधी ज़ुबान की वीडियो मिलेगी, क्योंकि हम लोग अवधी ज़ुबान को बढ़ावा दे रहे हैं और हमारा मकसद यही था कि जो हमारी ज़ुबान विलुप्त होती जा रही है, हमारे अपने लोग ही नहीं बोल रहे हैं, शर्म खा रहे हैं, तो हमने सोशल मीडिया पर अवधी ज़ुबान में वीडियो बनाना शुरू कर दिया ताकि लोगों तक वो वीडियो पहुँचे और लोग ज़्यादा से ज़्यादा देखें और अपनी अवधी ज़ुबान को याद करें, उन्हें शर्मिंदगी ना हो कहीं अवधी ज़ुबान को बोलने में। इसलिए आप बहुत सारे चैनल अवधी आने लगे हैं। पहले आप देखते थे कि खाली भोजपुरी चैनल आता था, लेकिन अब अवधी चैनल बहुत सारे क्रिएट हो रहे हैं, आ रहे हैं। तो इस बात का हमें बहुत खुशी है और हमें अपनी अवधी ज़ुबान को पकड़ के रखना चाहिए। भाई के चैनल को सब्सक्राइब कर लें, फॉलो करना ना भूलें और बेल आइकन प्रेस करना ना भूलें, नहीं तो जानते हैं घंटा जब बजता है तभी मज़ा आता है। इनके चैनल का नाम है राधिका म्यूजिक एंटरटेनमेंट, ठीक है। बहुत मेहनत करत हैं, लेकिन इनके वॉच टाइमियो कंप्लीट होइ गया रहा और सब्सक्राइबर तो खैर इनके कंप्लीट है ही है पूरा एकदम से, लेकिन इनके इतना बड़ा बौरहा तो हम देखबे नहीं किहन। कॉपीराइट आइ गए तो का वीडियो डिलीट कइ दीन, अगर ना डिलीट किए होते तो यहाँ आवे की जरूरते नहीं रहा। तो खैर बढ़िया है कि 30 किलोमीटर चल के आए हैं सिसवा मेला, जौन चंदनपुर वाले रोड पर पड़त है। हमरे लोगन से मुलाकात करे, फिर ओकरे बाद में अपने चैनलों के बारे में यहाँ कुछ बतावे के लिए। तो हमरे सब कहेन, "भैया ठीक है, और का हम बताई दीत है।" तो इन्हें फिर से उतना ही सपोर्ट कर दो कि जल्दी से इनके वॉच टाइम पूरा हो जाए। ऐसे मेहनत बहुत ज़्यादा करते भाई लोग। तो भाई ये अगर मेहनत करते ना, तो इनके मेहनत थोड़ा सोचो, ख्याल करो। ठीक है, तो चलो भैया।